सरवा घरवा कौन है यार? हम यही इधर वाला लिफ्ट को बतौले हैं। अब भैया मड़ैया है का आई है एक ठे। चली देखी। देखा लइका आवत है, देखा ज्यादा चपर चपर मत करा। तई घुंघटा में रहा। तनी जैसे घरे बोलल वैसे बोला मत। तनी कायदे से बोला लइका से ठीक ठाक से। नमस्ते। नमस्ते। और तोर माई बाबू ना आई ना? हाँ? अरे लगल है पानी परे, माई बाबू का अइहैं? शादी करे के हमके कि माई बाबू शादी करे के है? हम आ गइली ने। चला ठीक है, हाँ, आ गइला तो लड़की के देखा। ला भैया पानी पिया। पानी फ्रिज के तो ना ना है? फ्रीजा कहला। काहे? अच्छा, सर्दी जुकाम हो जाई का? हाँ, जाम हो जाला नटइये। सर्दी जुकाम। ला पी ला, अबही ताजा रखल हला, ज्यादा समय का ना हो। बड़ा नेहराल बिस्कुटवा हो, लोकल कंपनी का का? ई सरवा लगत, ई कमवा बिगाड़ दी का सरवा? ई सगरो जाला त गैसवा में दिक्कत कर लगाला। अब लड़की भड़क गई तब, इतना देर गैस छूटत है। गलवा पदना है का लइकवा, का खा के पदले से। तब लड़की के बुलावा, देखी। लड़की तो ये हई, देख ली इनके कुल गुण सौर है। अब जौन बतियावे के होई बतिया ली इनसे। लड़की ये है? हाँ, ये है। का ढकले मुँहवा? तनी लजात है। चला जाए दा, हम बहुत लजात रहली। ई दूसरा हमार हैबिट हो गल। पाँच छह जगह गेली ना, तो हमार हैबिट बन गल ना, तो हम वो इतने लजात रहली लड़की देखे के चक्कर में। हाँ, इहो लजानी, बोलला बतियाला। तब इनके सब चीज आवला, खाना पीना बनावा? हाँ, हाँ, सब चीज आवला, कुल गुण है। तोहार नाम का है? सुखवंती। सुखवंती, कै तक पढ़ले हो? ये बीए पास कैली, रहरी में घास कैली, नहीं तो बोले बन गई मास्टराइन। घास खियावत लो बकरी के कि गैया के? मनई की। तोहरो ई आलू घासी का सवाल पूछे। बोला काट काट के गन्हावत, का खा के आलू वाला इतना जो। ए, पदना से बिया न करल रहा। अरे तो पादल है बहुत जो। अरे तो के ना पादल? तो ना पादी। तनी तू धीरे से पादलू, जोर से पाद देना तो का भया? का बियाह न करबू? के ना पाद, के बिना पदले हो? माई के मने करी कि छोला मत बनावे, कि चना का सेवा, ये कभी बिगाड़ दी, रिश्तो ही बनत लगे धीरे धीरे। पदना से बियाह नहीं करे। तोरे पहाड़ा वहाड़ा वाला? हाँ। पढ़ के सुनावा दू कता। दू के दू, दू दूनी तीन, दू दूनी चार, दू दूनी पाँच, दू दूनी छः, दू दूनी सात, दू दूनी आठ, दू दूनी कौन पहाड़ा बा? कहाँ पढ़ले हो? आड़ी बाड़ी में। कहाँ? आड़ी बाड़ी में। खाना वाना बना लेनी? हाँ, कुल खाना बना लेनी। सब्जी लौकी का, नेनुआ का और भिंडी का साग बना लेनी, करेमी का और बथुआ का, कुल गुण में पास। यानी कुल खाना पीना बनावा आवाला इनके? हाँ, हाँ, कुल खाना पीना। बथुई करेमी के बनावा आवाला कि नहीं? हाँ, हाँ, बथुई करेमी तो इनकर फेवरेट है उ। हमरो फेवरेट है बथुआ करेमी। हाँ, इनहू का फेवरेट है। 3 किलो करेमी में कितना नमक डलाई? 3 किलो सागे में 2 किलो नमक डलाई। हाँ, हाँ, तब भैया लड़की में सब गुण है, लड़की हमके पसंद ला। तुम कुछ पूछबू? तोहार नाम का है? हमार नाम है लखेदू। अच्छा, का करला? हाँ भैया, घूमी टहरी ला, पैसा मनमान हला, पैसा वाला हला, पैसा कमीना हला। काम धंधा करला कि बस खाली लोहारा बाती घूमबा करला? अरे नाही, हम आड़ी बाड़ी के मास्टर रहिला। 2 किलो आटा साने के तो कैसे सनबू? कितना पानी डलबू? 2 किलो आटा में 5 किलो पानी डाल के लाते लाते कचर के सान दे। अब ओके बनेबू कैसे? आइब तोरे घरे तब बताई। 2 किलो माला तो चावल दे गयल, त कितने पानी में बनेबू ओके? आधा लीटर पानी में। एक सवाल और बतावा, और बतावा एक सवाल त, पहले अंडा आल कि पहले मुर्गी आइल? उनका तो के बतावत हिला। अंडा आल कि पहले तो हम बतावत। अरे, अरे, बहिनी मत मारा, बहिनी, बहिनी मत मारा, अरे, बहिनी मत मारा। अरे, हम इहे तो गलाऊ का अरे, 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 अरे। इहे सिखाऊ, इहे। अरे, मत मारा, बहिनी, हम का करें? No, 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 no. मेहनत से फ्रिज के पानी ले अइली है। अब बिस्किट ले अइली है, दोगलो के पानी पिए के, सदियो लगत है टूट जाई, लगल नाही। आवा हमना पानी पियल जा। कानी कैसन लाल लाल कानी।